अपने अम्मा कहत कहत हम उबियाई गे बाटे। केतना रोकी, केतना रोकी कि अम्मा खिचड़ी ना पठवा करा, ना पठवा करा, लेकिन बिना पठाए मनती नाही। कहिए हम अपने नाती के पठाई देते, ढूंढी बनाई देते, तिलवा बनाई देते, रेड़ुआ बनाई देते, पठाई देइहैं। और एक ही हमार सास यहाँ बनवे के तो बात छोड़ा, जैसे आई वैसे बड़की बिटिया के अपने उठा के पठाई देइहैं। और जौन निकालू देइहैं तहीं से दुई ठी और यहाँ ओनहन खाई डावत ही, हमार लड़िका नहीं पौते। का हो भौजी, का बात बरबराए डारत यहाँ? अच्छा, तू दोनों ने हमार पीछा नहीं छोड़े चाहत या पीछा तो ना, हमरे माई तू हमरे माई बुराई काहे करत हू, पहले ई बतावा तू। जब तोहार माई हमरे साथे करत ही तो कहब। तो मतलब तू हिन बाटू, हमहू सब तो केहू बिटिया, मतलब हमार सबके ना आवत, कहाँ कहूँ आवत जात खिचड़ी? अरे आवत है तो का भवा, लेकिन हमार जितना नीक अबई से फलात बाटू ना, अगर इतना नीक बोले हो तो हम घर में से निकल के आइत ना। तोहरे माई के लौना जब हमार माई भेज देती ना, ना ता पेट भरत हो, बता दे ओकर, हमें सब बनाए देबे। हाँ, हम सब खुदे भेजा दे, भर जाए उनका पेट। तई कम बोला करा, छोटी हो तो छोटे की तरह देखा रहा। भौजी, हमरे माई के बुराई भैया तोका चढ़ाए पाइए मूड़े पे, हमार महतारी तोका मूड़े पे ना चढ़ाए पाए, समझी? हाँ, बहुत चाहे आया ना है। खिचड़ी देवाऊ, चाहे जिन देवाऊ, जानू ना, हम सब खिचड़ी बिना तरसी ना आए भाटी। हाँ दीदी, एकदम सही बोल। चलो माई के बता। चल, अम्मा के बता जा, दे, बता बहुत दे, जा। बोले आए हम, बहुत जा। बोल के बनी है, तो भेजवा ना दे तोरे। जा, जा, बता दे, जा। हाँ। तुहू दू जनी कम नहीं है, बस माइन का पाल लिहियो, कबो भौजाई के पाल लेके ना देखी। बस माई बहुत नीक है, बहुत नीक है। चल सालनिया, आज माई से बताए कि इनका ना खदरवा दी ना, तबे बताओ। ए अम्मा, आज उनके खिए ढूढ़ी आ रही का कहतिया, हमरे खिए ढूढ़ी आवत है, तो ये माँ जौन बूढ़ा बाटी भेजवा देती अपने बिटिया की। अम्मा तू बतावा, कहिए तू भेजवाए रहू हमरे सबके खिए उनके ढूढ़ी ढूंढा आए रहा जौने दिन, ना भेजवाए रहू ना? मोनी दीदी सही बोलत ही, हाँ, और माई, कूदत ही। माई यो सुन ले तू, ए जौन भैया के लालच देत ही ना, भैया जौन इनका मूड़े पे चढ़ाए, माई ऐसा चाल चल तू ना, तिनका नैहरे खेदवाए दीन जाए। आग मूत दिया माई, बता, जब एस बुराई ये बतलाती हैं अपने नैहरे माई से, अपने बहिनी से, भैया से काव ना कहत होंगी, बतावा तू। माई बिल्कुल सही कहत या, माई सही कहत या ना? हाँ, हाँ। टंगरी पकड़ के माई तू कहा हम आजे खींच दी। चला ठीक बा, तू कहा दी टंगरी ना खींचत है, लेकिन तू माई इतना सुन लो, अगर अपन बिटिया का बर्दाश्त कैलू इनके बोलब ना, जान लू माई का होई जाए। हम इनका न खदेर दे ना, तब तो भले नंद आई हम इनका, लेकिन दिखा दे कैसे नंद होती। चल के बनावा हाँ, माई गौर करू, मोनी दीदी एकदम सही कहा, नहीं फिर जान लू। ध्यान दे रहू माई, ना तोहरे मूड़े पे आए चुरे ही एक दिन तो तुहिन का बह गया, तोहरे घर में से तुहिन का बह गया। जात ही, चली बनाए दी, देखे का आवत ही। आप भेजाओ जरूर बनावे, तई ना जाने रहू अम्मा तू। चल बिट्टी।